दोनों चापम चाप एकदम हरियरान है सरवा, हमरे सब कोरिये लिलगावे चरि लेत हैं। हमरे सब गोरी खेती मन धन से करत हैं। अरे, समधिन जौने चीज में हाथ लगा देत हैं, हरियरा के एकदम गदगद हो जात। पूरी डगरी है समधिन, है समधिन। चला जल्दी जल्दी, नाहीं तब संझा हो जाए, जड़ाऊ लाग बा। अब का करी, केहू बा ना, पैदल चलत है। चला अब रच के लेहे है रसगुल्ला बढ़िया, बढ़िया से खूब बतलाब उनसे बैठ के आपन, अब बनइहे बकरा ओकरा खाब एकदम सारे गड़िए ले एकदम। ऐसा ही खाया, तू खा ले तो हक पोक देत एकदम, नरक कर देत, बेइज्जती होए बहुत। अरे, तो अब समधिन हाथवा से पाए के बाद खाए के मन कहत बहुत। अब समधिन बड़ी बढ़िया मनई हैं। चला तब। सही खाए तब तक। चले के बाद कह दे कौड़ा उड़ा रस बार दही और रस हम और समधिन बैठ के कौड़ा के लगे बतलात जाब। कौड़ा बारत है रोज। समधिन से मिले सरवा एक दो साल होइ गया। तब तक कौड़ा बारत। करे पतोहिया, तोरे ओर एकदम गेहुएं वेहुएं चापम चाप एकदम हरियरान है सरवा, हमरे सब कोरिये लिलगावे चरि लेत हैं। हमरे सब गोरी खेती मन धन से करत हैं। अरे, समधिन जौने चीज में हाथ लगा देत हैं, हरियरा के एकदम गदगद हो जात। हम कब्बे सुनत है, पूरी डगरी उहै समधिन, उहै समधिन। त लागत कौनो बात जरूर बाटे। अब की दाईं हम लगे बैठे न देब। अरे, वैसन बात ना, अरे, समधिन है। केहू रहत ना, यही नाते तोरे साथे आवे परत है। अब की दाईं तोहका लगे हम। अब इतना दूर रास्ता बाटे, इतना समय लागे। इतना समय लागे, तब कहत रहे कि तो गाड़ी से चला ना, बसे उसे से, तू तो पैदल ही रघावत अहा। चला, खड़ी जिन रहा, अब जल्दी से चला। गाड़ी के चलवा रहबे ना कि ये हम चलाए ना पाई, गाड़ी बा घरे। घरे बा, घर रखावत है, का होए? तो हम ना चलाए पाई। कहिए से कैसे? बा? चला पैदल ही। चला। बुढ़ाई जाए, अब का सीखब? अब है कि दुख सोचे दूसरे साथे चली जाए, तबो बोले हैं, और अपना बूढ़ पुरानी होए के हमेशा कहीं, "चल हम लिया के चलब, चल हम लिया के चलब।" हम तो ए बूढ़े से ना, दूसरे साथे जाए दे। और का, जाए न दे, मनई कहा थे के जा, चली जा। हाँ। और गाड़ी बैठे उड़ी लिहे होई, खूब तेज से। जुग जमाना इतना खराब, दूसरे साथे जाए दे, जाइए, बाद में बेइज्जती होए हमार। कौन बेइज्जती होता है? हाँ। हाँ, बहुत चला। याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। जब से मलवा के हमरे बियाह भा, तब से चली गई। अब तक आय ना, आज 2 साल, 3 साल ओका गए भा। इहउ नाय करत चली रे कि नैहरे मिल जुली आई। जब से गए तब से आवत नाय बे। ओकरे याद में सरवा हम पागल भा हई। एक नाय आ जात अगर, कम से कम मिल जुल ले। आवा बड़ी बढ़िया बा। ये तब हम चापे जात है, अब अपने रेघत है। जब से तुझे मैंने देखा सनम, तेरी यादों में। अरे यार, आज त बड़े दिन बाद मलवा हमरे आवत बा। हरियर हरियर छोड़ा। तै रुक, रच हम पेशाब कइ ले। अब चली भैया। का हो? और बतावा। ठीक बा यार, जब से चली गई हऊ, अरे? याद ना आवत बा हमार तोहार। का करी, रोज सोचित हवे कि आवे, ना केहू देत रहा। ई तो मन से दुख, जना अपने कक्का से रोवत गावत ले आई का मन से दुख आई गऊ तो। के हाँ हो तू? कहाँ बकलोल लिया आए हो सथवा? तोहरे सथवा हन का? ए, हमार कक्का हन, तोहका बकलोल देखात। कहो भाई, बताओ, हम तो तोहे कभऊ ना देखे। के हा तू? हमरे पतोहिए से का बतवात हा? अरे राजू, नहीं के बगलिया हमार घरा है। अच्छा, अच्छा, हमहू चलत रहे उहीं। असल बात ई रहा ना, हाँ। जब इनकर बियाहवा परा रहा, हम अमेरिका रहे। अच्छा, हाँ। तबे हमें एक बार देखे ना होबा। हाँ, देखे ना। ज्यादा कक्का जात हन कमाए, मजे के दिन पे लौटत हन। अच्छा। अमेरिका हम रहे, तो आए हैं। बाबू हमरे कहा जा हरियर उपारे आवत, हम कहे चले उसे हरियर उपारे आए, टाइमो पास हो जाए। तब चला, बहुत साँझ होता जाई। चला कक्का, चला। चला अगवा अगवा तू। चल तई अगवा अगवा आवत जा। का भा, तोहार बियाह हुआ भा कि नाहीं भाई? कहाँ यार, जब से छोड़ के चली गई हो तब से कभौ दर्शन ही ना। इतना दिन बाद मिली हो, सही में बहुत सुंदर लागत हो। पहिलवा तो सांवर के रहू यार, जब से गई हो तब से बड़ी सुंदर लागत हो। चेहरवा हरवा एकदम तोहार लाली का। ई का हो गई? मच्छर बैठा रहा। तोर नियत ना सही बा। तू तो दादा मच्छर बैठे रहा? परेशान है, मच्छर रहा। नाहीं तो हम कब से देखत है। अगर अबकी दाँय ते आगे के चल। कहो दादा। हाँ? और तबीयत पानी बा बढ़िया? हाँ बा, बुढ़ाई ठंडी चापे बा और का। अरे अब बुढ़ाई जान ठंडी न चापे तो का करे, ठंडी पड़ते भाई, ठंडी में तो ठंडी लगबे करे। हाँ सही। और बाटा भले? हाँ बाटी भले, चला। अरे सुरती उरती खात है? द तब ले बनवत रही खाई। लेकर सब लोग सुरतिये बनवा खा। चला रच के अगवा। देखा चुनवा कब मिला ना, आज बहुत तेज सुरती के बात है। बुढ़वा तब लग सुरती बनवत गए। सुरती के नया पैक आज कहा हो? बुढ़वा उहू न मिले दिए। आवा, आवा। आवा। बुढ़वा के एकर चलते धइ लेब चुनवा। सुरती के बहुत लालची जात है। दे बंद करा। बहुत लालची है ना। हाँ। घर घर जाने पाई जात है, खा लेते गाँड़ ओड़। एक पैकेट सुरती मिल गई। ई बतावा। उल्लू बुल्लू बना के इनका सब धइ लेबे, एक पैकेट सुरती के। का करी? कभाऊ फोन इतना करी तो उठउबो ना आय करते। हमरे घरे हमेशा सब जने छापे रहत हन। अब मैं उठा ले, तुहू का करी, एक दिए चार जने लगी हैं, का करबे? एक चुम्मा दे दे तो यार, कसम से 2 साल, 3 साल होई चुम्मा तोहार आदतिया अबे पुराना ही बाटे है। का करी, आखिर रहत रहो तो रज मनोरंजन होत रहा। हम तो सोचे तोहार बियाह हुआ हो, अबे तक बियाह कहाँ बियाह हुआ? बाबू करते ना है बियाह, जवन आवत है देखुए रहे, उन्हन के लौटवा देते, का तो नवे साल जब तक कमाए न तब तक बियाह ना करब। शायद तोहार बियाह न होए, ऐसे जगह बना। सही में यार, रखे ऐसे कह दिए तू। बहुत दिन हो गए, गले आवा, मिले आवा, रखे। वही आवा, और न दे, यहीं सब खाओ। देखा, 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 सारे के हम जान रहे हैं, इतना सही जा। हाँ? जिन दादा, जिन हम जान रहे तो नहीं इतना सही जा। नहीं, कुछ ना करत रहे, हाल चाल पूछत रहे दादा। ये, अरे, ये, चला दे ढोकरवा ना, ऐसे, ऐसे, ऐसे। नहीं, कहाँ की? और तू? का तो अमीर के साहियन बहुत दिन मिले, हाल चाल पूछा। घर बगली खन, एकर नियत ना सही लागत रहा हमें। अच्छा, जात। आज जे ऐसे दिखाए जिन, कभो दिखाए जिन। रज के नापत रहे, कहाँ तोसे हम बड़ी होई गए, हम कह दे। अच्छा, बड़ी हो जा। भाग, भाग, भाग। तो होय तो अब नैहरे कभो आवे ना देबै। काहे के ना आवे देबा? बताई तो है। आवे दिया। हाँ? हाँ, ऐसे। चला, अब तू रहा नैहरे चले के।